से जीतने पर हर घर के बच्ची बालिकाओं को एक स्कूटी देंगे और हर गांव में दारू का ठेका खुलवाएंगे। अरे पापा, अब हमार खून उबलत बा, ई नेताजी का बकत हैं? बिजली पानी सब मुफ्त मिलेगी। हाँ। अरे वाह, सुखवा के अंदर देशभक्ति जाग गई। बढ़िया करे सुखवा, पेल और इनका। ए नेतागिरी पाई गए, बतावा, हियाँ स्वतंत्रता दिवस मनावत है, ए अपन वोटे के, हाँ, भीख मांगे चालू कर देहन। हाँ, पता नहीं कौन चूतिया हियाँ बुलाए थे इनका, हाँ? ई धोती कुर्ता पहिन ले नेता नहीं बन जाते ना। तोहरे कहे हम शांत रहे ना, इनका हम बजाए दिए पहले। जब देखा ना तब हमार मूड गरम बाटे। हाँ, ये सत्ता का दलालन हियाँ का करे बैठा है, बस जहाँ पहुँची वहीं शुरू हो जाही वोट के भीख मांगे। हाँ, 5 साल ऐश करही। अरे, सिक्योरिटी, सिक्योरिटी, बचाओ, बचाओ। हाँ, अरे, यहाँ तोहार सिक्योरिटी उक्योरिटी गए तेल ले, हाँ, हाँ, गाँव वाले है, तोड़ ताड़ देबे, समझे कि नहीं? हाँ। अरे, भाग जाना है और तोरा। सुखे जी, आप जो किए, वो तो सही। का कीन जाए, आज 15 अगस्त है, हाँ? प्रधानो नहीं आए यार, पता नहीं कहाँ गए, हाँ? अउतन तो चली लड्डू उड्डू बटावा जात, खावा पिया जात। मेरे देश की धरती, मेरे देश की धरती, सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती। ए, ए चश्मूस, ए चश्मिस, कहाँ बे? चश्मा उश्मा लगाए के, हाँ? अरे बनवारी भैया, जनते नाहीं का? अरे अपने प्राइमरी स्कूल में पूरा गांव जुटा बा। हाँ, तू नहीं गया? हाँ, चला। अरे आज स्वतंत्रता दिवस आए, आजादी के दिन आए। हाँ, हुआँ सब चलो, नाचो, गाओ, भाषण देओ, और का, अच्छी अच्छी बात बताओ आने वाले पीढ़ी के। अबे हमका बुलाए ना यहाँ, हम कैसे जाई? अरे यही मेल सब केहू कहे होतेन कि हमका आजादी के लड़ाई में बुलौबे नहीं भैन, हाँ, तो देश आजाद होते? हाँ, आज के दिन तू कौनो अंग्रेज के घरे में लैट्रिन साफ करत रहा होता, समझा कि नहीं? नेता सुभाष चंद्र बोस जी, हाँ, उनका केहू इनविटेशन कार्ड भेजे रहन का, चला आजादी की लड़ाई लड़ा, अपने मन से गवा रहन। हाँ, चंद्रशेखर आजाद जी लड़ते लड़ते आखिरी गोली अपने आप को मार लेहन। हाँ, जिंदा नहीं हाथ लगेन। हाँ, भगत सिंह फांसी पर लटक गएन। लाला लाजपत राय गोली खाएन। हाँ, और केका केका बताई, राम प्रसाद बिस्मिल जी लाठी डंडा खाएन, लेकिन केहू के पता नहीं बताएन। हाँ, अरे पता नहीं कितने वीरों ने अपनी जान गंवाई है, तब देख जाकर हम लोगों ने आजादी पाई है। और तुम कहते हो कि हमको किसी ने बुलाया नहीं। धिक्कार है बनवारी लाल, तुमको भारत देश में रहने के लायक नहीं है। बस सुखे बस, तुमने सोए हुए शेर को जगा दिया है। हाँ, बनवारी के सीना चीर के देख ले, हिंदुस्तान दिखाई हिंदुस्तान, समझे कि नहीं सुखे? हम तो ई सोचत ही लोगन के बारे में कि लोग साल भर, हाँ, गलत काम करही, हाँ, एक दिन बरे तिरंगा फहराए के ऐसा जश्न मनइही, हाँ, फोटो खिंचवाए के, हम ऊ नहीं करे चाहे। हाँ, पता है सब कितने लोग बलिदान दिहन, हाँ, कितने लोग गुमनामी के जीवन जो अंधेरे में चला गया उनका नाम, हाँ, आ जे चापलूसी करे तो ओकर नाम आगे होई गवा बाटे। हाँ, का मिला हमको, हमारे देश को आजादी के बाद? बंटवारा, बंटवारे को दर्द मिला हमको, हाँ। उस दूसरे देश से बंटवारा हुआ, जिस देश से लाशों से भरी ट्रेन आ रही थी, हाँ, उसको देखकर खून खौल गया, खून। किसी ने गलत कदम उठा दिया और उसे लोग आतंकवादी कहते हैं। बनवारी भैया, हमार खून खौल जाए ना, हाँ, जैसे जीतने पर हर घर के बच्ची बालिकाओं को एक स्कूटी देंगे और हर गांव में दारू का ठेका खुलवाएंगे। अच्छा पापा, अब हमार खून उबलत बा, ई नेताजी का बकत हैं? बिजली पानी सब मुफ्त मिलेगी। हाँ। अरे वाह, सुखवा के अंदर देशभक्ति जाग गई। बढ़िया करे सुखवा, पेल और इनका। ए नेतागिरी पाई गए, बतावा, हियाँ स्वतंत्रता दिवस मनावत है, ए अपन वोटे के, हाँ, भीख मांगे चालू कर देहन। हाँ, पता नहीं कौन चूतिया हियाँ बुलाए थे इनका, हाँ? ई धोती कुर्ता पहिन ले नेता नहीं बन जाते ना। तोहरे कहे हम शांत रहे ना, इनका हम बजाए दिए पहले। जब देखा ना तब हमार मूड गरम बाटे। हाँ, ये सत्ता का दलालन हियाँ का करे बैठा है, बस जहाँ पहुँची वहीं शुरू हो जाही वोट के भीख मांगे। हाँ, 5 साल ऐश करही। अरे, सिक्योरिटी, सिक्योरिटी, बचाओ, बचाओ। हाँ, अरे यहाँ तोहार सिक्योरिटी उक्योरिटी गए तेल ले, हाँ, हाँ, गाँव वाले है, तोड़ ताड़ देबे, समझे कि नहीं? हाँ। अरे भाग जाना है और तोरा। सुखे जी, आप जो किए, वो तो सही। का कीन जाए, आज 15 अगस्त है, हाँ? प्रधानो नहीं आए यार, पता नहीं कहाँ गए। हाँ, अउतन त चली लड्डू उड्डू बटावा जात, खावा पिया जात। मेरे देश की धरती, मेरे देश की धरती, सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती। ए, ए चश्मूस, ए चश्मिस, कहाँ बे? चश्मा उश्मा लगाए के, हाँ? अरे बनवारी भैया, जनता नाहीं का? अरे अपने प्राइमरी स्कूल में पूरा गांव जुटा बा, हाँ, तू नाहीं गया? हाँ, चला। अरे आज स्वतंत्रता दिवस आय, आजादी के दिन आय, हाँ, हुआँ सब चलो, नाचो, गाओ, भाषण देओ, और का, अच्छी अच्छी बात बताओ आने वाले पीढ़ी के। अबे हमका बुलाए ना यहाँ, हम कैसे जाई? अगर यही मेल सब केहू कहे होतेन कि हमका आजादी के लड़ाई में बोलौबे नहीं भएन, हाँ, तो देश आजाद होते? हाँ, आज के दिन तू कौनो अंग्रेज के घरे में लैट्रिन साफ करत रहा होता, समझा कि नहीं? नेता सुभाष चंद्र बोस जी, हाँ, उनका केहू इनविटेशन कार्ड भेजे रहन का, चला आजादी की लड़ाई लड़ा? अपने मन से गवा रहन। हाँ, चंद्रशेखर आजाद जी लड़ते लड़ते आखिरी गोली अपने आप को मार लेहन। हाँ, जिंदा नहीं हाथ लगेन। हाँ, भगत सिंह फांसी पे लटक गएन, लाला लाजपत राय गोली खाएन। हाँ, और केका केका बताई, राम प्रसाद बिस्मिल जी लाठी डंडा खाएन, लेकिन केहू के पता नहीं बताएन। हाँ, अरे पता नहीं कितने वीरों ने अपनी जान गंवाई है, तब देख जाकर हम लोगों ने आजादी पाई है। और तुम कहते हो कि हमको किसी ने बुलाया नहीं। धिक्कार है बनवारी लाल, तुमको भारत देश में रहने के लायक नहीं है। बस सुखे बस, तुमने सोए हुए शेर को जगा दिया है। हाँ, बनवारी के सीना चीर के देख ले, हिंदुस्तान दिखाई हिंदुस्तान, समझे कि नहीं सुखे? हम तो ई सोचत ही लोगन के बारे में कि लोग साल भर, हाँ, गलत काम करही, हाँ, एक दिन बरे तिरंगा फहराए के ऐसा जश्न मनइही, हाँ, फोटो खिंचवाए के, हम ऊ नहीं करे चाहे। हाँ, पता है सब कितने लोग बलिदान देहन, हाँ, कितने लोग गुमनामी के जीवन जो अंधेरे में चला गया उनका नाम, हाँ, आ जे चापलूसी करे तो ओकर नाम आगे होई गवा बाटे। हाँ, का मिला हमको, हमारे देश को आजादी के बाद? बंटवारा, बंटवारे को दर्द मिला हमको, हाँ। उस दूसरे देश से बंटवारा हुआ, जिस देश से लाशों से भरी ट्रेन आ रही थी, हाँ, उसको देखकर खून खौल गया, खून। किसी ने गलत कदम उठा दिया और उसे लोग आतंकवादी कहते हैं। बनवारी भैया, हमार खून खौल जाए ना, हाँ, तो अगर ऊ रूप में केहू और के देख लेबे तो हम ओका गोली मार देबे। इससे अच्छा है हमका शांत कराई दो, हमारे पारा गरम बा। अरे तोहार अबहिने पारा गरम होत बा, हाँ? वहाँ समय अगर जे जे देखे रहन, हाँ, खून गरम रहतई तो कहीं बैठत, बतावा। 20 लाख लोग मरे रहन, हर धर्म के मिलाए के बंटवारा में, हाँ, पता नहीं कितने को गिनती नहीं भई रही। अरे चली डहरिया तो कमर निहारे केरनवा वाला ना, चली डहरिया तो कमर निहारे केरनवा वाला ना। ए भौजी, ए भौजी, गोद ले तो ढोंढ़ी पर गोदनवा, भौजी गोदनवा वाला ना। देख बे सुखवा, एक नालायक ये है, हाँ, जैसे का कुछ पता ही नहीं बे, यही ससुरवा पे गोदनवा ही पे अटका बा, हाँ? आज के दिन भुलाई गवा, एका के बतावे? अरे साथे रहा था, चोरी चकारी इहे सिखाया, और का, 420 ठगी, और का, कभो ज्ञान के बात बतउबे ना है बे लड़का के, हाँ? सिखाए होता अच्छी।